लहसुने में इतना तेज घास होइ गए बा। एके हमहीं उपारी त उपार जाए, नाहीं पतोह बाटिन हियाँ, एक्कौ सुनवइये न देखवइये, दिन भर उहे डेंट पेंट कइ के बैठी रही घरे में। ला, फोन आइ गए। हेलो। प्रणाम माता जी। अरे भइया, खुश रहा, खुश रहा। जना आज याद किहा। हाँ, त हम बम्बई से आए रहे। अच्छा, अच्छा। त सोचे कि 10-15 दिन रहब। हाँ, हाँ। फिर चला जाब, यही बहाने चली ससुरारी घूम ही आई। बहुत अच्छी बात बेटवा, आवा। हाँ, त हम कल आवत है, ठीक हो? आवें दामाद जी, आवें। कल आई कि आजे आई जाई? नहीं, नहीं, आजे ही आवें। आजे आई जाई? हाँ, हाँ। ठीक हो, चला, ठीक हो, आज हम छुट्टियो पे हई। अच्छा। और आई जात हई, आ जाओ। ठीक है, ठीक है। हाँ, तब चला, हम आवत हई ना। चला। हाँ। ठीक है। हेलो। आवा। हाँ। अरे, हम कहे मलकिनो वहीं से थोए। अच्छा, अच्छा। हाँ। चला, ठीक बा। चला, तब रखत हई, हम आवत हई। आवा, आवा। अरे मोरी माई, हमार दामाद जी आवत हन। आज हमरे इतना खुशी बा, इतना खुशी बा कि हमार खुशी अमात नाई बा। चली दन से। हमार खुशी अमात नाई बा। बिहान फार्म जमा करे के बा, चली खाता खुलाई लेई त बहुत जरूरी बा। चली फटाफट से। अरे हे भइया, कहाँ जात है रे? माई के फार्म जमा करे के, खाता खुलाए बहुत जरूरी बा, जल्दी खाता खुलावे। अरे कुछ नाई, दामाद जी आवत हैं, तोहरे जीजा। जा, उहाँ बजारे चला जा, नमकीन ले ले, छेना ले ले, चाय ओय लेत आवा, अच्छे से उनकर खातिरी करे के बा। माई, दामाद आवत हैं तो दामाद की इज्जत ते कर, लेकिन हमें खाता खुलाए जरूरी बाटे, हम जाब, हमें जाए दे। अरे बेटवा, जाए लेके आवा, बिहान खाता खोलाया। बिहान ना, हम आज जाब, हमें जाए दे। अरे मान जो। का मानी? अपन खाता न खुलाई त कैसे हमार काम चले? दुआरे रह, उनकर इज्जत भाव कर। तोके हम समझावत है ना, ते कह ली हमने जाए दे। कैसे ना मनता? काहे ना मानत हया? कहत है एक जाग सर सामान लियावा, उनकर इज्जत भाव करा, आज कतौ जा जिन। अगर खाता हमार न खुले ना, हमार स्कॉलरशिप ना आए, 50,000 का हमार नुकसान हो जाए। अब 50,000 के मार गोली, तुरंत पहले उनकर इज्जत भाव दे, उनकर विदाई कर, तब एकर बाद तोर स्कॉलरशिप के फार्म भराए। न मनबी माई ते? नाही, न मानब रे। ठीक बात, अब हम जात है। का का लिया के बताओ? छेना लेता है, नमकीन लेता है, चाय लेता है, जल्दी से जो जल्दी आओ, आ जाही तब उनके लगे रहे के बा, जो जल्दी कर। ठीक बा, जात है। अरे राम, लेट जिन कर रे। जात है। हट। जात है, जल्दी है, जैसे जनाई कि ही बाटा। चली दसाई देई, हमरे दामाद जी आवत हन, हमरे लाल सऊदी से इतना दिन पे आए हैं। बतावा, अब भाई उनकर अच्छे अच्छे से खातिरी करे के बा। लाल के अपने इतने अच्छे से ग बाटे, छेना ओना लेके आए, उनकर इज्जत भाव करे। नदिया गाड़ा कब के ग बाटे है, जैसे बजरिया बड़े दूर चली गई क्या? एकर समझात ना आवे, पता ना या नहीं गया बा, अंतई कतौ तो ना चला गए। आई तो गान जना। माई रे। का भा? लेके आई गया सार सामान? हाँ, कुछ सामान लेके आई दे, देख हमें। अच्छा। चाय हो, समोसा हो। हाँ। और मिठाई हो, छेना। अच्छा, अच्छा। हाँ। अरे, कैसा नी गन्हौरवा छेना लिया आई है रे? गन्हौरवा ना हो माई, एक नंबर खाओ रे। और ई चहिया लोकलवा लिया आई है। करे तै काहे इतना गलत गलत काम करत है, पैसा बचावे के चक्कर में कि इज्जत भाव ना करे चाहत है? तोर बहुत मन बढ़ा बा, तोर बहुत मन बढ़ा बा। काहे? तै काहे गुस्सात है? एकदम कुल सही लिया है, तोके लागत बा खाली वैसे। अब गिर गया, देख खराब हो जाए कुल। 3 साल हमार दामाद आवत हन है, और तू सभे इज्जत भाव करे बिना जैसे मालूम देत बाटे, कुछ जनबे ही नाहीं करता। दा तोहार सब भला भाई, हम इतना ना छटिए, कैसे अपने मन से तू सब चल माई, करबा? तनिको जवन हो बेइज्जती न होए, ते टेंशन जिन ले। अगर तनिको बेइज्जती होए, त कही ते खाली चल ढंग से। तोहार सब सहुरो तनिको हमें भावत नाई बे। चल। दा, जवन लिया है, अब तो उहे करबे करब। तोहार भला भाई। करे हे, तोर भैया भैया बड़े आगे बढ़ गए रे। अरे घर ओर तो लकलकाए देन। अरे बाप रे बाप। चला नजर आया जी, अपने माई में तो नहीं है। तू तो नहीं होई जा, जहाँ रहत हू कमेंट ही करत रहत हू। तो ना कहे हमार भैया ये ऐसन है, वैसन है। तो आउते ही मान तो हम बखान करे है ना, तोरे भैया के बखान करे है ना। हाँ, बखान किए है तहन तो हम ऐसे बनवा देता। तोरे साथ हमार जिंदगी जरी नहीं मड़ाई लेके रहा था। चला। का था, का था, चला। ज्यादा जिन बोला करा, ना तो ससुरार न जोगाई भी हम मारे ओरे लागब। अब अपने घरे आ गए, आवे के ढेर बोले लागू तू, मन बढ़ि गया। आवे के होई आवे, ना चला जाई हियाँ से। कहो हे। सहूर से रहा, देखा, छुछुआपन में छुछुआ जिन लागा। हम का कही थे तू, हाँ यार, तू का कहत हो, घरा केउ देखात उखात ना बा। देखावे करे बीमार माई आए। अरे यार, बिस्तरा त बहुत सही लगा। अरे दामाद जी, अरे बिटिया, हमार तोहार सबके, तोहे सबके खोजत खोजत, लखत लखत आँख खोड़ाए रह गई दामाद जी। 3 साल पे आया है, हमरे तो इतना करेजवा में खुशी लागत है कि का कहि देई अपने लाल के। चला, चला, शांत रहा। अब हमें ना इतना देख के खुश हौ जितना इन्हें दामाद जी आयन बिटिया, इतना दिन पे तोहे लेके आए हैं। अरे रनिया, चला बैठा, बैठा दामाद जी, बैठा। बैठत है, बैठत है। बैठा। माई बगलिया रे। तोहे देखे हमार ना इतना बड़ा करेजवा होई गया कि हमरे दामाद जी आवत हन। हमार जियरा मात ना आए रहा। कैसन दबकाए है, कहन मेरे माई दवाई दे देता। कितना माई तोर मानत हमें। तब का, तोहरे माई नहीं, हमार माई नागिन थोड़ी हो। बेटवा बैठत जा, हम तुरंत पानी मंगावत है तोहर। नहीं, रहे, पानी वानी पी के नहीं, आवत है। नहीं। हे माई, रहाई दे, मालनी बाबा ही उतरे है ना। नहीं, नहीं। वही पानी वानी खाए, छोला ओला, तब चले है। अरे बिटिया, ऐसे जिन कहा। जाए दे तू, बुढ़ाई दे। तोहार छोट बहिन बा काजल, तुरंत लेके आए पानी, बोलावत है हम। अरे हम जानत है उ काउ लेके आए। हाँ। ए बिट्टी काजल। के जान माई कतौ घूमे उमे चली गई हो। अच्छा बिटिया, हम देखी कहाँ बा, तुरंत आए, देखी पानी वानी मंगा। परेशान जिन होवा तू। कहो हे। का? बहुत तोहार माई मानत ही ना रे अम्मा। हमार माई तोहे बहुत ज्यादा मानत बा, लेकिन तोहार ध्यान हुई बिदाई होए। बिदाई उदाई ना बा यार। का पानी पिए में आए उपा बाबा ही। जब आए वो समय का तोहरे यहाँ ये गुड़ धरा रहा त का भाई देखा काजू कतरी है। अरे दामाद जी, काजल लेके आवत हैं सजाए के। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तो हला पकड़ा, माई के अपने आइटम दे दे। अच्छा, अच्छा, अच्छा। माई। हाँ, बिटिया, बोला। यही बैगे में काजू बादाम बाटे। अच्छा, अच्छा। छोहारा बाटे। हाँ, हाँ। और उही में थोरक बाटे उ मधु, उही में डाल के एक एक छोहारा रोज खावा के। देखत है गाल साल बैठा जात बा। अरे बिटिया, तू न खियाल करबू ना, दूसर के खियाल करे वाला ना। हमें धो झोला। चिरौजिया त बतइबे ना करू कि चिरौजिया। अरे खोलत कुल देख लेना दा, एक अदा। अरे हम ई आइटम हम अब तोहई ना दे, अपने सड़ुआइन निकल के आए, तोहे काहे दे? नदी के आड़ू हनल का उगे दकाव लेके आई हैं। अरे जीजा कब आया है? दीदी तू कब आऊ है? जीजे देखत है, पहिले पूछत है, खुश रहा जल्दी से। अरे सड़ुआइन, बड़ी होई गई तो खूब। अरे कितना न जीजा, 4 साल बाद आया है। हाँ सड़ुआइन, तू बड़ी होई गई, तबे हम कहे तोहे बिदा दो ठो कपड़ा लेके आए है। अच्छा, और जीजा कैसे बाटा? हाँ एकदम ठीक है सड़ुआइन। आओ बैठा। पहले पानी पी ला जीजा। अरे पनिया, पनिया बाद में पिए, हला पकड़ा। पी ला, पी ला, पानी पी ला। अरे दामाद जी, पी लें पनिया। हाँ सड़ुआइन बैठा। और सड़ुआइन? ठीक बा जीजा। हाँ। अपन बताओ। कनवा में का पहने हो? बाली। अच्छा, अच्छा, इहो बहुत अच्छा सुंदर ना होए तो काख मांग ले, बनवाए दे ही आई हन कमाई के। तो का भा? बहुत निक कनवा वनवा निहारत हन। सड़ुआइन, तोरे लिए जान हाजिर बा, पगला जिन, जवन इन्हें खाली कहाई दे, ठीक है? अच्छा जीजा। जवन मांगा हम दे देब। 3 साल बाद सऊदी से आए, पैसा रुपये कमी ना बा। अच्छा। हाँ, मुँहे पे तोरे फेंक दे। हाँ, ई तो बहुत परेशान करत है। अच्छा जीजा। हाँ। और कहिया है सऊदी अगर जीजा? हम जानत रहा होत पहले ना कि तू इतनी जल्दी इतनी बड़ी हो गई तो तुझसे बियाह करी था। अच्छा। का हमार दीदी अच्छी ना बा का? धीरे धीरे ना बोल सकतू, हमार तोहार पर्सनल मैटर हो तो दीदी दीदी सुनाओ। अच्छा, अगर दीदी के पता चली तब? और अम्मा ठीक हो? का ओसे भुसुर भुसुर बतिया था, जैसे लागत बाटे बालक का रूप बतावत है। हाँ, बालक के रूप समझावत रहे, हम कहे भाई पढ़ल लिखत है, नट बोल्ट कसर कसर जिंदगी चली जात है। रूप इनसे लम्बोइले हराहा का तनकी रे। ठीक बा दीदी, जैसन ते कहो। तई अपने जीजा के पनिया पिया। हाँ, पी ले जीजा। हथवा उठा के खिया दे तू ना। ले जीजा। नलका बता दे तू जाके पी। अरे मैं कहाँ पनिया तोहार दीदी पी गई, आधा गिलास बाबू का पी लेके आवा। इतने पी लेने जीजा। जा बेटी, पानी ऐसे खात हन जैसे पान नाय हैं। तू खा जीजा, आवत ही पानी लेके हम। अच्छा। समझाई दे, सड़ुआइन जौन दुई सेठ ओके दे देही। भौजाई, फौजाई के ना लिया है, पहले बता दे। माई हिम कजली के कपड़ा बाटे। अच्छा, अच्छा। हम कहे छोट बहिन है। अरे कमाई खाता ना, कुल खाए जाता, हम तो बिना मीठा के पानी पी ले है। बड़ा बढ़िया कपड़ा लिया है हो सड़ुआइन के। अरे, रहाई देतन, हमहू उधर अच्छी महू खाई ले। अम्मा, ठंडी पर तो एक हीटर लिया है। अच्छा। हाँ, साँझे क तापू। अच्छा। हाँ, और दुइ जोड़ी तो सैंडल लिया है। अब ना देबै, बहुत खाई ली। ला जीजा, पनिया पी ला। सड़ुआइन, ससुरारी में एक बार तोहई तनिका ख्याल करत हो। अच्छा जीजा। इन्हें एक आध किलो मीठा दे दे, उ माइने कुल खाए नहीं है। और लेके आई पनिया जीजा? ना जीजा, तू खा। हम तो खाते हैं, सड़ुआइन, हमारे हाँ, तू खा, तू खा ना। अच्छा, ले जा, ले जा, धई आवा। ठीक बा। तब अम्मा, हमने आज सोचत रहे कि का सोचत है? अच्छे से रहा, आज रतिया भर बनाइब खियाइब। हम तो कहत है आज रतिया भर ना, 4-6 दिन रहता ना, तब तो तोहार खूब खातरी अच्छे से करी था। भैंस बियान भो। रुक जाई का राती? माई नरी राती ना, 4-6 दिन रहा, इतना दिन पे आई है, 4-6 दिन न रहबा त काल रहबा? का हो, तोहार का मन बा, रुकी कि नहीं रुकी? हमार तो नैहर है, तोहार मन कहे तू जा, हम रहा। चला ठीक हो, तोहार नैहर हो ना, तो हमारो ससुरार हो, हमहू चलता ही, रुक जा, रुक जा। काहे, गेहूं भरा भी न रहबा का? सड़ुआइनी। अरे बिटिया, आई है ना, निक से दाल ओल भेज, कचौरी उचौरी बनाई, 4 दिन रहा जब अच्छे से खियाई। माई ते थक जाबी, तनकेउ ना, तनकेउ निक बेकार खाना रहे त पसंद ना करिहैं। अरे हम केन्हे जाए दे। वही बिना सोचत हई है, एक दिन तनकी मटन वटन बने, एक दिन तनकी कचौरी उचौरी बने, 4 दिन रही, चार चीज आइटम खिया अरे दे। सासू माई सही कहत हईन हमार। ए रची लम्बे रहते कपार पे चढ़ावत है, लजाता ना। हम कवन तोहसे लाज बा, कवन सासू माई के लाज, हम अपन घर समझित है। अच्छा, तू सब बैठा, बतिये सोहताई लेत जा, हम चलत हई, कुछ इंतजाम कर दे। हे माई, हम घर में चलबै। चली, कुछ इंतजाम कर दे, तोहई सब खाए पी लेत जा। माई, हमार बैग पकड़, इम हमार सटर पटर बाटे, सजना बजना। अरे हे, हमरे सड़ुआइनिया कपड़वा हला लेत जा। तोका नारियल लियाई, हमें पानी बाटे, पी लिही। और तेल साबुन जवन बा, देखू बचाए बचाए के लगाऊ। अच्छा। हाँ, तेल साबुन बा, 12 बट्टी नहाए वाला और छह बट्टी कपड़हवा। देखू सबुना अपने लगाऊ, देहू जिन कौनो के। अरे दामाद जी, जब तू देत है ना, तो हम तोहार दिहा साबुन सालन जोगाए रही थे लगाई। हाल तबला पकड़ा, ले जा कुल धइया, और तनकी पतोहिया से बचाए के लेके जाओ। जा, जा धइया। हाँ, तो जीजा जीजा करत तोहरे रास्ता जोहत रहा, तोहे बहुत मान। तोहार का मन कहा, तो हुक देवा करी क्या? नहीं, नहीं, अब इतना ले चलते है, धरम ना, बहुत दिन तक हम लगाई। हाँ, चला। हाँ। हमहू चली? हे, हम कहत हई ने, दुई बट्टी सड़ुआइनियो के दे दहु। कान फेस वाश लिया के दे दिए, साबुन लेके आई बाटा बड़ा निके है, का बहनी? हम तो भाई जनते न रहे तनी बड़ी तोहार बा। एको साबुन तकबन करे, उ फेस वाश दे लगावत है, बॉडी लोशन लगावत है। अच्छा, तू जा, तू जा अंदर, माई बोलावत है ना, देखा झाँक, तै जा। अब तो हम अपने घरे आई गए। जा, जा। हम जा। तो चाहे जहाँ मन के तहाँ जा, तू कायदे से रहा, रान पड़ोसी मारी ने। अरे जाने कि जाबू, उनकर हटबू तू। दमदवा लोखा है। ऐसे जिन रहा, सहूर से रहा। छुछ मछरो नहीं खाई ले, एक बार सहूर सीखे। जा तू हरिया, कब से सड़ुआनी के लखत है, कहाँ गई सड़ुआनी? ए काजल, ए यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा, जल्दी आउ तू ना। आवत है जीजा। आवा, आवा, आवा। सड़ुआइन हमार ठीक है ठाक। हाँ जीजा, बुलाया का? आवा, आवा, आवा। हम तो जानत रहे तू जींस उंस पहनत हो, यही बिना तोहे जींस उंस लेके आए हैं। अच्छा। हाँ, और बतावा? ठीक बा। हाँ, तो उहे सोचत रहे कुछ दिन बाद हमरो यहाँ चलतुन रहत तो। ना, ऐसन बात ना बा, दीदिया बा ना। अरे रे दीदिया बा, दीदिया बा, तनका संभार उम्हार दा दीदिया के, छोट बहिन हऊ, कहाँ बेकार थोड़ी होई। अच्छा, तो यही छोड़े जा ना? हाँ, वैसे सड़ुआइन न जाए दा, कुछ बोलब न, बार और स्ट्रेट स्ट्रेट कराए रहत हू। क्यों रे? बात त ना बा का? नाही जीजा, ऐसन बात ना बाटे। नाही, हमें तो लगत है। नाही, चला, अच्छा, ठीक हो। अच्छा जीजा, चलत ही, वहाँ दीदी देख ले। जा, तू हरदम दीदी एक डेरात रहत हो। बात देख ली। हाँ, हम ना डेराई, तू ही डेरात हो। सड़ुआइन हमार ठीक ठाक बा, अपने घरे के लिए चला। चली देखी ते का करत हन उन्हें अंदर वहाँ। बड़ी याद आवे पिया के प्यार कोइल, दिनवा त दिनवा पहाड़ रात भइल। दिलवा ले गइले राजा राजा बोतल में भर के, दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। अरे हे दुलहिन। का मम्मी? जानत हऊ दामाद जी आई हैं। हाँ, नंदोई आइ गए। हाँ, चल के खाना बनवा, रील फील छोड़ा रानी। अबे मम्मी बनावत है, तनी बना लेवे दे तू रिलिया। पानी उनी देलू है ना तू? अरे हम पानी देहे, तोहे खुशी में दौड़े के चाहत रहा, अब तक बतियावे के चाहत रहा। जा तू कहे ना, तोहरे दामाद आन है, कर तू ना खातिरदारी, का हमें आऊ है कहे। अरे राम, कैसन जवाब लगावत है रे? करे इतना दिन पर, 4 साल पर तोर नंदोई आई हैं, तोके अपने दौड़े के चाहे, हम कहत है तो जवाब लगावत है। तुम्हारे कहत रहे, कूदी कूदी गया, झट से नहीं देख लिया आइल हूँ, हमें आवे नहीं आए दू। बड़ी निक बाटिन, ओकरे बाद जवाबो लगावत हिन। ई तो देख हमें जरत होई वैसे। हाँ, तोहे तो देख के ढेर जरित है। आ गया ना, एमे ओमे करे। अगर जरत सब पतो में झगड़ा लगावे। सुन पहले, अगर जरत न होतू ने, तो माई कहाई के न परत। तू बिना कहे सुने बनवे खियावे लगतू। अरे तोहे माई इनकर दामाद सऊदिया वाला आए हैं, तो करे खातिरदारी, जवन लेके आई हैं, इन्हें दिए कि हम्मे दिए, हम का करे खातिरदारी? अरे दामाद, दामाद के हो लिया के देत हैं। काहे? दामाद देखी त जवन देत हैं, धीरे धीरे दबावत हईन, रखा दिन पे। देख ला, देखे न होवा, तो शंका में मर जाबू। हाँ, बहुत आइला हो पार्लर में से निकल के, त का करबू? तोहरे आदमी कमात हैं, त तोहे पार्लर में घुमैबे करिहे, यही से तोहे देखत है कि कहाँ का फेस वॉश लगाए हो, कहाँ का क्रीम लगाए हो। का जरत हो देवरानी जेठानी में बाजत हो, लजातू ना आए? अरे बहिनी, इतना दिन हमार बिटिया दमाद आयन, का तै बतकही फाने है? उठ के तोके खुशियाली में दौड़े के चाहे, करे के चाहे। अब नैहरे 2 महीने आवे से पहिले सपना सजाए रहे, चलबै तीनों बेला तीन नाश्ता करबै, जे दिन रहब ते प्रकार के खाना खाबै। ई तो जवन भौजाई है कि हमरे दुल्हा के आगे बेइज्जती कइ दे। काहे लंगड़ पुंगड़ हो का? तोहर हाथ गोड़ सही है, बना के खातू ना चार प्रकार के। कहाँ अरे मना करत सबके है? शौक होत है, नैहरे बड़ा सपना सजाए के आई है। हमहू काम कर कर थक जाए, अपन जगह देवरानी जे आए ना। देवरानी जेठानी से बखान करत करत संझा होय, सबेर होई जात रहे, एक आध रात सोते नहीं आए रहे, इतना बखान करत रहे। पता नहीं बखान करत रहलू कि बस चुगली दागत रहलू, के जानत बा। अरे रानी, चुप रह तू। शिकायतिये बतियावत रहलू होबू। कैसे बोलत है माई चपा अरे राम, हम का करी? ये जियरा कहा तब बोला, ये वहाँ पिटवाई दे, ये ना, ये जवाब लगावत है इतना दिन। तो जब हमार काम रहले तो बतास हो जात गोड़ में। दामाद आन, हमहू देखते है, यहाँ से वहाँ कूदत है, वहाँ से वहाँ कूदत है, खेते में से घरे में। अरे हमार माई बूढ़ पुरनिया है, बतास धइ लेत का, तोहार त बहाई गोड़ जर के बा देखत है। उहे हमहू देखत है। हाँ? एक काम रहा देब ना, हे मम्मी कइला, तो मम्मी का गोड़वा ही न चल जाई, तो कहे, "अरे पिरात ह।" अरे का थुकावत है रे? काहे के तै इतना गलत गलत बोलत है? तै ना पनिया दनवा देत, हमहू न देई। माई चुप रह। दुआरे इतना दिन हमार दामाद आए, माई चुप रह, हादे, हादे। तोरे पाथर पानी पड़ गया। चुप रह रे, हादे जटाऊ, बहु लखत है, कहत होई कि इन्हन कैसे बाजत है, ये तो पागल है। तौ रे, तौ चुप रहो, चुप तू रहो। ही पागल होबू, हम का करे पागल होई? अच्छा, ई बताओ। का हौ? चल के खनवा बनाइबे, खाली झगड़ा ही फाने है। काऊ झगड़ा करत है? तोहार बिटिया आ गेल त बार उड़े लगलू। चली अरे बनाई। का उड़त है रे? जैसे तई वैसे बिटिया, बिटिया काऊ कह दे। अरे इतना दिन पे आए, तोके खुद आदर भाव करे के चाहे। बैठे ना रहे देवे बू। चलत ही ना, ऐसन बना देले ना कि इनका दामाद खाए के खूब जुड़ाइए जइहें। का करे ओके दुआरे मोहारे नचावे ले आगू? दुआरे मोहारे आई चर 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 जू छेके बात है। अरे बिटिया, आजकल कवन दुलहिन घरे में बैठी तू है? पागल है, तोहे बिना केथा के हम बिना बेसनिया लिया के देइत है। खाई खाई बॉडी बनवा और भीतर दुई मुक्का लगाई देवा करा। देखत हऊ कपारे चढ़ के नाचत है इन्हें, एक बात तर अरे ना दुई मुक्का लगावा करा ना, तोहरे दम ना आइबे, केथा बिना देत है, पिसगो पीस पिए कर, दुई मुक्का मारा कर। अरे बिटिया, भला बात कहे में आइते में रहा है, मार बात अलग बा। चल देखी माई, उन्हू ना देखात हन। का जानी कहाँ यहीं आई हन, उड़त हन, कतौ एहर ओहर न जाए, राने परोसे। आओ। नहीं रे, कतौ डोलत है। कहो सड़ुआइन। हाँ जीजा, बोला। अच्छा, मान ला तू हमरे साथे बनारस घूमे चलबू, त का का खाबू? हम कुछ ना खाब जीजा। काहे ना खाबू? वैसे। तो एकदम पगले है। 3 साल बाद आए है, सोचत रहे सड़ुआइन, लाओ अच्छा हम खुद दे जाए। नाही, तू का करे परेशान हो, हम खुद है ना। अरे सड़ुआइन, देखत ना, ऐसन बात ना बा, हम कितना खुद है जीजा। पागल हो, तोहार इतना हाथ नाजुक बा, कट उट गया है वहाँ, त जब तक है हम खोद देत है, एक दो दिन के बाद हुआ। हमारा आलूआ काट दिया जीजा। अब आलू हमसे नहीं बका, लेकिन सड़ुआइन एक बात बताई। बोला। जायद हमरे डर लागत सड़ुआइन, कतो तू बुरा न मान जा। बोला ना। एकदम नागिन लागत है, पता नहीं काहे। और सड़ुआइन हम ई कहत रहे, हमरे यहाँ चलबे करबो। हाँ। और तार बहिनी एकदम जहर बा। इनके तो हम कहे जनाई। हाँ। का बतियात है रे? का इनसे ये खेतवा में बतियात है? टोपी फोपी उतार दिया है, बता ये नहीं आए दीदी, हम ना बुलाए हैं। खेतवा में का इनसे आग बतियात है तो? खेतवा में का बतियात है? घर ना बतियाई का खान रहता? सड़ुआइन रही, तनी सा आई, ओकर हेल्प करत रहे। सड़ुआइन रही थी, कौन बात है? वैसे भी दीदी छोड़, जीजा हमें पसंद है। बात ना करत रहे दीदी, पसंद पसंद जाने लगी। कोटिया के बात करत रहे, कोटिया के। कोटिया के पसंद आवत रहा, तनिके हम ओकर हेल्प करे आ रहे, तो कहाँ उल्टा पुल्टा सोचत है रे? हम ना बोला दीदी, अपने आन है। 3 साल बाद आए, तनिके सड़ुआइन के हेल्प कर दे, अम्मा का होइ गया? कौन जरूरत बा? हमार त ना कबहूँ घर हेल्प करत रहा, यहीं आके हेल्प करत है। और तू मोए लेड़ी भरे हम ना बोला है दीदी, अपने आयन, अपने आयन है, अपने बोले। ए सड़ुआइन, झूठ जिन बोला सड़ुआइन। लिया खेते मुड़त बाटिन। ऐसन बात ना जीजा, उही तू ऐसे करत रहे। अब अपने अपने आयन है, बिहान ना बोला बाजारे लेके जाबी। नहीं दीदी, अपने आयन, हम ना कुछ कहत रहे, अपने जवन बोलत रहे, अपने बोलत रहे, हम कुछ ना कहत रहे। काहे खेते में लिया के आई है? हम खोदत रहे दीदी, अपने आयन है। का चुप चुप करत है, हम बताइब नहीं। सड़ुआइन हमार ठीक है। तनिके सुन। तू नदी झाड़ू। आई है हमार बेइज्जती करावे। उल्टा सीधा बोलत रहन दीदी। आई है हमार बेइज्जती करावे। सड़ुआइन। बेसरमी। का बतियात हन, बताओ, बताओ। कुछ ना दीदी, कुछ ना कहत रहन। बस आ रहन, आलू खुदवात रहन बस। सूट सलवार नाई पहिने के, शर्ट पैंट पहिन देखावत बाटू ओन है। चल दीदी, कल से पहले। दीदी देख, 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 मटकिया दीदी देख ली। क्या चले ये घरे, घरे में चले। अब है ना जे आरे बगल जे देखे कहे कि दमादवा को उनका बिटिया मारत बा। आज इन्हें घरे में ना बेलना बेलना खून। हाँ। वो मार नहीं आई बोल के लगे अगर खड़ी भऊ तो। हाँ, हम ना झाड़ब दीदी, वो नहीं पढ़े लिखे ना खियाल अच्छा, बाटे। अच्छा, जो दीदी हम खन के आवत ही, जो। खेते में आ लिया। हाँ, अब ना जाब उनके लगे, जो दीदी हम खन के आवत ही, जो। तू बहुत मन बढ़ाऊ। हाँ, जो, जो, जो दीदी अब हाँ, ओ नहीं यार, ओ नहीं तू अपने घरे आई जाए तो ओका खेते में लिया चलावे। दीदी अपने आए हैं यार। अपने ही आए हैं। हम खन के आवत ही, तू जा। हम तोहे काट नहीं आए, बताए देत हई। बहिन हऊ भले ना, चिन्हे ना मार बहिन हऊ। अपने आयन केहू बोलाएस ना है, दीदी आए हमें डांटत बा ऊपर से कि जीजा आइन बतियावे लागे, आइन दीदी शंका करे लागिन। पता न कितना जीजा आयन कहाँ कहाँ तक घुमाए देते न, तो शंका करत हिन काली माई नहीं तो। जीजा चोरी चोरी बतियाई, देखी कितना रखावत हिन। इन काली माई तनकिस बतिया काइल है आई के हमें झूठे कहे लागिन। चलो तू मनई नहीं हिला के घरे, तू यहीं रहे ले ना बाटा, तू आज बतियाते है, बिहान कुछ और करबा। का माई? कैसन दमाद जी के हे माई, हम मेहरे हम ना, ओका कह दे, ओहू भारी परत है, बनाई खियाई, ओका बहुत भारी लागत है, भौजाइयो के हमरे, हम जात है घरे, और सुन हियाँ आओ की बात बतावत है। जानो ही बेइज्जती हंसी हसारत होए एक दिन, ओका सहूर से रखा। सही कहा था बिटिया, जब तो बतिया तू जानता ही है, अब अपने घर के बात है, अपने बहन का कही समझ जाए अब। हाँ, हाँ। बताई दे काने में ना। चला ठीक है, चला ठीक है। सुन नहीं आई मन कहत बाटे। अच्छा, सासू माई से बेइज्जती करी, मैं आवत जाई ही अब। चल बक नहीं आई ऐसे, आवे ले बटवाई की है। नंदी जाड़ू, ई बतावा, हमार बहिन कई दिन के है? अबे नरम के बाटे, तू ओकर लाइन मारे आई बाटा मरा था। हम 4, 6, 10 दिन रहवैया रहे, तू आई के उत्पात मचाए बाटा। एकदम लाज शरम खाए के बैठ गया है, बच्चा के लाइन मारत बाटा। अरे ते पगला नहीं का, आलू हम दुए करत रहे, गोड़त रहे। आलू गोड़त रहे, कौन जरूरत तोका कोने अतरे ले जाए बतियाए के? अबे वो लड़किया है, कौन जरूरत बा? सोचे रहे चलते बढ़िया बढ़िया बने, खा भी दबाई के, शरीर वरीर बनाए, घिउ कितना धरे रही हमरे भी द्या, 1.5 पाव। चल ना खैले, चल बा के बहन मार चप्पल निकाल। 1.5 पाव देसी घी रहा, वो भैंसी के। खाए के तनी बॉडी वॉडी बनाई। अरे बाबा, तू ओकर दूसरी कपड़ा हमरे चोरी खरीद ले रहा था भाई, सोच के आई रहा वहीं से। चला थक नहीं आई ऐसे। दो ही सीटी के, दो सीट तो खरीदे न रहे, अलगे से ओका खरीद के लेके आए रहे हम। दो ही सीट कपड़ा दे, लेकिन तनिको बोले बतियाए। चल, चल, मारी खून, खून ही एकदम। शंका मर जाबे त। महतारू के लगे ना रह पाए। का लखत है, जल्दी जल्दी तोपवावा, देखत है ओस परत है, कुल कोयर भीज जाला, गोरू कैसे खाए? तोपवावत है मलकिनी, हे मलकिनी। का? कुछ तोसे बात करवइया रहे। बोला, का कहत है? हम कहे जौन जीजा मिठाइया लियाए रहे हैं। हाँ। दे तू तनी खाए ले, बड़ा मन कहत है। तोहार जीजा मिठाइया ला रहे, हमें मिलल है, तोहार माई कुल सैत के रखे हैं। माई हमें घरे बा? और का, हमें देत ही। अच्छा। उनके बिटिया दामाद लेके आए तो सैत के रख ले कोठरी में, हेवा देख लेके आई। हमार दामाद जी लियाए हैं, देख ले जा, देखा। देखा, काउ लाए हैं। काउ लिया है, देख रे। अरे, मम्मी के नया साड़ी। अरे, लिया है कुल। अरे, सलियो लिया है हो। हाँ, और देख। अरे, क्रीम उरीम लाए हैं हो। तो ले लेती, काहे का दू ठे? जीजे लिया हन, कौन दिक्कत हो? हे मम्मी, का? ई कुल तू पुरनिया हो गलू, का लगइबू? ई कुल हम्मे लगावे वाली चीज है। हमार दामाद लिया है, ई कुल तू जिन ला। हे मम्मी, हऊ लिपस्टिकिया तो दे दा, का करबू बुढ़ौती में लिपस्टिक लगा के? जब से उतरू, तब से इन्हें मोह लिहू। कबहूँ कुछ पूछे रहू कि ये पूछे रहे, कुछ दे रहे, दमादे के लियावा ना, तू सब संतोष करत हऊ है। हे देखी बेगवा में का लाए रहे, नंदोई के बेगवो यहीं भुलाए गएन का? अरे हमरी माई, गोले गोले नरियल हो। अरे नरियल, काजू, बादाम। खजुआ। ले, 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 ले। ए मम्मी, चुप रहा तनी। ए मम्मी, हाँ, 1 किलो दे दे तू तनकी, 1 किलो हमहू खाई, 5 किलो बा मम्मी। छोड़, अच्छा, छोड़। हे मम्मी, खाबू तो पेट पिराए लगी। चुप ही रहू, बिना बात के बात ना। तो देखावे बदे लिया रहलू है। माई, एक ठे नरियलवा दे दिन कहा त। चुप ही तो रहा। कबो इतना कौनो चीज जात बजारे ना ले आवता, महतारी एक तनकी हथवा धइ दे, महतारी खाइ ले। कुल लेहे अइबा, झोला लेहे धीरे धीरे हल जाबा। या देखा, कैसे झपटा था इन्हें। बुढ़ौती में बॉडी लोशन लगावे, तनी कड़ुआ तेल लगावा करे जानू। बॉडी लोशन हमें दे दा। अरे पतोह हो, दे तने क्रीमिये दे देती ने। का बोलत है, का बोलत है? बाटा लेवे ले आए तोहार मुँह? कबो हमें इतना बिहतुर कह रहा है, लेवे ले आए नाई है। एक हमार दामाद बाटे, इतना कुल हमें रज गच से आवत है, इतना कुल हमें लाद के देत है। सालन ओकर दिहा लिहा हम लगाइत है, जाए तो वहाँ से पैसो भेज दे हमें। हमरे दामाद के नहीं बाटे तय, ओकरी के नहीं होबे, कौनो जन्म न होबे ओकरी के नहीं। ओकरी जब नहीं होबे, बिना सात जन्म ले। हाँ। ओकरे के नहीं होए बिना ना, सात जन्म जनमबे तबो न होबे। हे मम्मी, हमसे बात जिन कर भैया। नेटवा वाली सड़िया तू का पहिनबू बुढ़ौती में? ना पहिने लायक, हम्मे बदे लाए हैं नंदोई, दे दा। बड़ा भारी महबाए है वो। दे नेटवा माई। वाली सड़िया लेत है। दे दे, अच्छा, नेट वाली सड़िया दे दे। झलकौआ साड़ी पतोह पहिनत हई। तोहरे सबके राज में ना कबहू पहिरे रहे, कम से कम दमाद के दिहा पहिले। अब ज्यादा जिन जबान लड़ाओ, हम चले। चला ठीक। देख ला नदी गाड़ू, तोहार माई देखाए के जरावत हन। एके तू हवा कबो अब हमरे माई के कुछ लेके जाला, एके तोहार बहनोई आवत हन, इतना काजू, किशमिश, बादाम, इतना साल, स्वेटर लेके आवत है नदी गाड़ू, तू हमरे माई के लेके जात है कबो? तो टेंशन जिन ले, हमहू कह सकित है, हमहू चलब, बिहाने तैयार हो जो, बिहाने ससुरारी चलब, एकदम रजगज से चलब। चला, देखी थे कौने रजगज से चलत है। हाँ। और ना इतना सामान लेके गइला ना, तो तोहू का जनबा कि कैसन मेहरारू से पाला तू चाहत है, एकदम वैसे ही चलब। हाँ। तैयारी कर, चल। चला। चल। इतना कुल हमार दामाद लिया है, चलते अपने रान पड़ोसिन के देखाई। कितना लाद के हमार दामाद देहन, हमरे दामाद के नहीं और केहू बा? ऐसन दामाद भगवान करई सबके मिले, लेकिन केहू के दामाद ना है ऐसन। हे, हे बिसुन पापा, हे देखा, हमार दामाद आए रहन, देखा था कितना सर सामान लिया हन, तई देखा। अरे भाई, अरे। तोहार तो दामाद बड़े लायक बा, तू तो दामाद सोने के पाए हो, अब तोहार का पूछे के बाटे। तब भैया, बड़े भाग से दामाद मिले थे। बड़े भाग से दामाद मिले थे। ले जाए, अब तोहार भाग उदय होई गया। इतना सर सामान हम सालन खाब, सालन पहिरब, सालन ओढ़ब, सालन लगाई तेल, साबुन। अब तोहार हिंद सितारा बा, ले जा, रखा एक एक। अरे, देख भाई, बहुत अरे, इतना निक निक कपड़ा लिया है, देखत है। बहुत सुंदर पाए हो कि दामाद तोहार बहुत लायक बा भाई। चला ठीक है, सोने खाओ। सोने खाओ? हाँ। अरे, जौनी दिन हमरे दुआरे उतरत है ना, हमार इतना बड़ा करेजा होत है। भाई, काहे ना गदगद करेजा त होई जाए, लायक दामाद पाए हो, इतना सोने के दामाद केहू के मिली ही, केहू के न मिली ही दुनिया में। भैया, इतना बड़ाई हम करत हई कि कहाँ तक करी कि हम कही नाहीं पावत हई। अरे, अब बड़ाइये न कही पैबू ओकरे आगे। का करबू भाई? कि इतना निक है, इतना निक है, कहाँ तक बताई कि हम कही नाहीं पावत हई, समझे में नहीं आवत है। बिल्कुल सही। हाँ। बहुत लायक दामाद। बहुत लायक है। सब ऐसन दामाद लायक ना पावत। कहीं लाखों में तोहार एक दामाद बा, हाँ, हाँ। का लेबू? चलिए, अच्छा। हाँ, चला, चला। हाँ। चला, चला। हमरे लड़कन है ना, हर हट बाटल। अरे बहिनी, का हो? पतरका। हाँ, बोला दीदी। अरे, का तोहसे कही, हमरे दामाद जी आए रहन, इतना सामान लिया है ना, हमार जीव ना मान, हम कहे तनी पतरका के दिखाई दे। हाँ दीदी, हे दीदी। देखत हौ? कहो हे दीदी, तोहार दामाद बॉडी लोशन लगावन के देवन का? हमार दामाद काव नाय देते रानी। अरे दीदी, अरे नेट वाली साड़ी, ई तोहरे पतोहिया के लाए रहन का? नाही, कुल हमारे लिए आई हैं। तोहे बदे लाए रहे? हमारे बिना लिए आई। हाँ। अरे स्वेटरवा तोहार तो नया जमाने नियर लागत बा हो। हाँ, तब का? हे दीदी, तोहार दामाद नियर ना, हमहू के भगवान हमरो बाल बच्चा बड़ा बड़ा हो जइहे ना, तो तोहरे ही दामाद नियर दामाद खोजब, एकदम सेम टू। अरे बहिनी, हमरे दमाद के नियर दमाद काव केहू खोई, तई देखा एमन बहुत सामान बाटे। खाए पिए वाली है का? बड़ी गोढ़ू लागत है। खाए पिए वाला है। एक आध पसेरी लागत बा। हाँ, हाँ, 4-5 किलो काजू हो। अरे बाप रे। और बादाम ये दीदी, हाँ। अरे, कहो, हेत्ते तो गोला गोला बा हो नरियल के। हाँ, हाँ। हाँ। पतोहिया तोहार देवे लू खाए बदे के कि ना? चुप रहा बहिनी, हमार दमाद एक दाँय देख जात हन, हम साल तमाम खाइत है, नहाइत है, ओढ़ित है, पहिरित है, साबुन तेल लगाइत है। हाँ, हे दीदी। हम केहू के नाय देहे। सझवा के आई तनकी से कजुआ दे दू, हमारो मन कहता सझिया के खीर बनावे के, तनकी दे दू, डाल दे त खीरिया तोहू के दे दे, चीख लू। भल भइन बहिनी, आए रच के देखावे, तोहरो मन डोल गया। चलिए, अच्छा। वैसे तोहार दामाद लाखों में एक है, तोहरा ही नियर दामाद हमहू खोजा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, चली। बतावा, इतना नीक के इनका दामाद है, लाखों में एक। वैसन दामाद त कोई दिया बार के खोजी त नाई मिली। अरे हो करिश्मा के माई। हाँ बहिनी। तू बैठी रहू, हमार मना कहे से हमरे दामाद जी बड़ा सार सामान ले आए हैं। अच्छा, तई देख ले बहिनी। हम बहुत खुशी में तोहरे लगे लेके आए, तई देखा। बहुत खुशी में देख। हाँ। अरे बाप रे। इतना कपड़ा लत्ता ले आए हैं ना, इतना तेल साबुन। ऐसन केहू के दामाद ना लियान बहिनी। नाही अम्मा। ना, केहू ना लियान बहिनी, ऐसन दामाद ना मिलेन केहू के। वैसे हमहू सोचत हई बहिनी, कतौ मिल जाते त हमहू कह दे। बहुत अच्छा होते, बहुत लायक दामाद तोहार बा। अरे, कुछ कहा जे। तोहार जीवन पार हो जाए बहिनी। बहुत अच्छा तोहार दामाद है। हाँ। कहा था, इतना साबुन तेल, इतना कपड़ा लत्ता। साबुन तेल बाटे बहिनी, इतना जल्दी चुके हमसे उठत ना बहिनी। उहे तो। तोहार दामाद बहुत लायक बहिनी। हेमन बादाम उदाम बाटे। हाँ बहिनी। हाँ। कई चट्टे हम दे दो बहिनी, जाए लागब त, अब जाए लागब त दे जाओ तनकी। नसई आए तोहरे लगे, एक हाथ के जीभ तोहऊ बाय देत हू। अरे, का कहत हई? का बहिनी? हमार जीव ना अमान चली है देखावे, तो तोहार सबके एक एक हाथ के जीभिये होई गई, कुल हमही के दे देतू। बहिनी, जा बहिनी, तोहार दामाद भगवान जुग जुग बाढ़े, तोहरे लाग रहे, तोहरे बिटिया का चले लाग रहे, सुहाग बना रहे तोहरे बिटिया। तोहऊ बाटू महा ललचाइए, रहे दे। अच्छा, जाए तो न दे बहिनी, मन आत्मा आशीर्वाद दे तब देहिन ना आए हमें। चला हो, आवा। जल्दी चला, जल्दी। अच्छा, ई बतावा। हाँ। ससुरारी लिया के चलत हऊ? हाँ। अरे, बूढ़ा के बताए बताए है, वो आज आवत हई। सझवा के जब गर लिए बजरिया करे ना, ई कुल खरीदे बदे। हाँ। तबे फोन करे रहे, "माई रे, हमने दोनों जने बिहान आवत हई।" चला, ठीक बा, ठीक बा। हाँ, चला, जल्दी। जल्दी चला, जवन हो। सुना। का? अरे, हमार सास बैठी, उनकर तनी गोड़ वोड़ धइ ले। चला, ठीक बा, सर सामान कुल एकदम व्यवस्थित ढंग से धइ ले आऊ ना। हाँ, एकदम बढ़िया से। चला, ठीक बा, एको भुलाब न। हाँ। इतना दिन बाद ससुरारी चलत हई, कम से कम बूढ़ा इज्जत करही। और का, हमार माई कितना दिन से खोखा थे, ओकरे बदे गरम करे बदे थर्मस पानी ले ली, मतलब पानी रखे वाला थर्मस ले ली। बहुत अच्छा काम करे हो। चला फट से, चल निकल चली। तोहार यही में ढेर पैसवा लाग बा ना, चला। हाँ, आवा। चला। माई रे। का हो? चलत हई। अरे नैहरे जात हई, नैहरे। ससुरारी जात हई, जौन हो, हमरे बूढ़ा बहुत परेशान रहिन, कहिन दामाद बाबू इतना दिन शादी बियाह कइ दे, कबहूँ आया ना, कम से कम चला हो तो देख ले। ससुरारी चलत हई माई। अरे बाप रे, अपने मने तोहने तैयार होइ गया, इतना का लादे फाने है रे? कुछ ना हो माई। हमरे माई के खोखी आवत है ना, तो यह थर्मस ले लिए पानी गरम करके पिए बदे। अच्छा, ई बतावा, ई थर्मसवा केतने क हौ रे? ज्यादा ना माई, 2000 क हौ। अरे मोरे बापा, अब कैसे घर रहे? 2000 के थर्मस खाली लेके जात ए अम्मा, होम्मे ना 5 किलो छोहाड़ा ले ले हई, काजू है, बादाम और का कुल जाला गोल गोल रहला, नरियल, ऊ ले ले हई। अरे मोरी माई हो माई, अब कैसे दुनिया रहे? हे अम्मा, तनी धीरे से खोला। अच्छा, रुका, हटा, हम देखत हई। गिर जाए, फूट जाए, नहीं तो संभार के। हे अम्मा, मत देखा है, सड़िया कुल खराब हमार हो जाई, सिमेटे है। रात माई ज्यादा देख जिन, नहीं चक्कर आ जाए। चुप रहता बेटवा। अरे राम हो राम, अरे तोहने घर एकदम बिलवावे पे का घर बिलवावे के लाग है? हे माई वाली गिफ्टिया रखले है या सोने का अंगूठी ले ले। हाँ, सड़ुआइन में सोने का अंगूठियो ले एक थे। माई वाली वो रख ले। हाँ, माई एक पायल ले है। ई तो 4-6 साल का कमाई लगाए दे है। अब तो हमरे चक्कर आ जाता, अब हम कैसे का जियब तोरे रे? चक्कर आ जाता? अब एक बात बताई गुस्सा भी ना, तोर दमाद आयन, इतना इज्जत करे, हमहू अपने बूढ़ा के जाई, जवन हम दमाद है, उनका इज्जत कर देई। तै हमें कहे रही, हमरे दमाद के नहीं सात जनम में न बन पाइबे। हम सोचे सात जनम तो छोड़ा दूर, हम यही जनम में जवन है तोरे दमाद के नहीं बन दिखाई देई। और का, मर के का पाप का जनम लेवे के बा, कीड़ा बिच्छी के, मने के जनम लेवे चलत है। अरे, इतनी कमाई त कभौ ना कहक हमरे कमाई बा, आजे तोहार कमाई देखान है। हमार माई दुबरा गई बा, बन्ने किलकिलहटी नहीं। चल अच्छा, ठीक है, ठीक है, मलकिनी। चुपई रहू। चल। माई बिना सारी कमाई दबाई, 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 दबाई धरे रहू है। तोहरो दमाद लेके आन है त रखले हो त हम ना लेके जाई अपने माई के। चल। तोहार बिटिया लेके आई न त रख लेलू त हमहू अपने माई के लेके जाई। चलत है माई। अरे भैया, हम जाए न देब। काहे ना जाए देबू? सारी कमाई एमा भरी बे, सारी कमाई। 4, 6, 10 साल से जितना दबाई दबाई धरे है, कुल कमाई हिम बा। जैसे तोर दमाद करे हन, वैसे हमहू अपने बूढ़ा के दमाद है, हम जाती करई। हम ना जाए देब, हम जाए ना देब। छोड़ा। छोड़ दे बूढ़ा। अरे माई हो। ए बूढ़ा, अरे सड़िया हमार खराब। अरे फट जा, हमार बूढ़ा का बात साड़ी ले है, सड़ुआइन का अंगूठी दे रहे, काहे परेशान करत हऊ? न जाए दे, अब हमार घर उजर जाए। अरे बाप रे। अरे बाप रे बाप। अरे तो चल जल्दी से, त हम आवत है, चल, चल। चली? हाँ। जल्दी से। थर्मसवा न जाए दे। अरे बूढ़ा जाए दे, हमार माई खोखत है। खोखत है। तोहार भैया बाबू न देही, हम जाए न दे। धई दे। तोहार बिटिया। धई दे। अरे काहे के ना जाए देबू? ना जाए दे। अरे काहे? गांव भर देखा। अच्छा। अरे राम हो राम। हट। करे। हट, दिमाग ना खराब कर, काहे अरे, बहुत मूड खराब बा, हट। अरे मोरी माई, माई। चला, चला। चल निकल, चल, चल। अरे राम हो राम, सारी कमैया बटोर के हो देखा, बुढ़िया बुढ़वा के लेहे जात अपने। अरे राम, हम का करी अब? हमार घरा उजाड़ देहेस नदिया गाड़ा। पता ना मेहरिया का भर देहेस ओकरे दिमकवा में। इतना दिन से काहे हमरे कमाइए ही ना आई बा, बैगवा पूरा फुल एकदम कसा बा, उठत ना आई बा। अरे राम हो राम, हम का करी? चली खाना बनाई लेई, आज त गइन माई, गइन माई नैहर करे, लात फान के लेके, सारी कमाई लूट के लेके चली गइन। देखी, बनाई के धई देई। अरे राम हो, मरचा सरचा कुछ बटबे नहीं की है। जाए लाग मलछिनिया त मरचवा नुनवा कुल चुकाई के चली गई, कुछ ना आइबे। जाई तनकी, जाई उनके माई से मांगे आई, करिश्मा के माई से नमक मरचा मांग के लेके आई, तबे खाना बनाई। माई आज नैहर करई गई हैं। अरे करिश्मा के माई। का बहिनी? तनी आए कुछ काम से। का, बोला? हमें नमक मरचा चाहत रहा। अरे माई, माई। मरचा नमक तो देबे करब बहिनी। कैसन मना गिराए के बैठी हऊ बहिनी? बतावा, बोला, कहबो करबो कुछ। का करिश्मा के माई, कुछ कही ना जात, का बोली? हमरे ना कहा। हमरे ना समझ में आवत। हमरे बेटवा के नाईं भगवान करें कि हुक बेटवा न होए। का भा बहिनी, का कहन? ऐसन बेटवा हमार सारी कमाई 10 साल के रहे, कमाई कमाई दबाई दबाई धरे रहा, पूरा बैग भर के खे डब्बा उब्बा कुल। अरे का हम तोहसे कही, सोना चानी कपड़ा लत्ता सारा कमाई अपन भर के लेके चला गया अपने ससुरारी, अपने बूढ़ा बिना। अपने बूढ़ा बिना? हाँ। तो कहो बहिनी, वैसे दमदा तो तोहरौ रहन न, लेके आए रहन बगिया भर के, तो लेके आए रहो हमें लगा। वही दमदा रहन न, वैसे दमाद होत हन बिटिया सबका। हाँ, अपने अपने दमादे के दुनिया बखान करत है। और तू बखान केहू तब काहे तकलीफ होए लागत है? बहुत केहू दमादे रहन, कष्ट काहे खूब बिटिया, वैसे दमाद होत हन सबका। चुप मर तू करिश्मा के माई, तू और जहर बोलत हऊ। सारी कमाई हमार जितना दिन के दबाई दबाई धरे रहा, कुल लेइ के लुटाई देहे तो अपने। उहो तो दमदा, तो उहो तो बेटउआ केहू के रहन, ले जान कमाई के दे देहन तो है, सारी कमाई धमाई धरे रहन दबाई के, तो ऐसे तोहरा लेके दे आए। अरे करिश्मा के माई, अब हम तोहसे न बतियाइब, अब हम चले रहा, तू नून मरचा नहीं, दे बैठा बहने, सुना। तू नून मरचा हमें रहत देबै के। तो अब न बैठबो मैं लागे। अरे राम, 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 राम। सच्ची बात बोले, मिर्चा लगबै के भाग गा उठ के। आ तब ही दू ठो बादाम मांगे, तब भाग गा बड़े जोर से लेके, दमाद लेके आए रहा। अब बेटवा लेके गए तो बहुत तकलीफ होत तो है। जा बहनी, ई कवन सहूर हो तोहार कि तोहन होए कि दमादे के बड़ी खुशी होइ जा, बेटवा के बहुत तकलीफ होइ जाए तो है। का जानी का इनके यहाँ आई गए नून मरचा नहीं, जहरई बोलत हिन। इनकर भलवा भाइन, ये केहू खाइन नाय, सबकर मजा लेत हिन। ये जान भले इनके त बड़ा नीक लागत, भले इनकर बेटउए सारी कमइया लेके चलक ससुररिया। ये मक मनई है, ये दुश्मन है मनई। अरे हे बहनी का पतरका। हाँ अम्मा, बोला। अरे बहनी, तनकी रानी हमसे बतियौती हरिया मुँह कइ ले तू। हम आए कुछ काम से तोहरे लगा। का बे अम्मा, कैसन मुँह लटका बा तोहार? का बताई बहनी? अरे कुछ कहे में नाई बा, कुछ हमरे आवत नाई बा कहे। हमरे इतना बिरोग उधरियान में हम तोसे हरदी मांगे या एक गांठ दे दे तू चलित। अरे अम्मा, तबो बतावा ने, का भय, बतावा। अरे बहनी, पूछते ही रनियत बताई देत है। बतावा। हमरे बेटवा के नाईं भगवान करे कि हो बेटवा न होए। सारी कमाई हमार बेटवा लात फान बैग भर के लेके चलक ससुरारी। हमरे रोए रोवाई नाई आवत। किचन में गए देखे माई जवन हौ ना, हरदी, मसाला, नून, कुल चुकई लिहिन ससुर, चली गई भतारे के लेके नैहरे। हम का अब कही गए किचन में बहने। कुछ कही नाई जात। तोहसे कहत हई पतरका, रोए रोआई नाई आवत, खाना बनवई गए, हमार ना मन कहत रहा बनवई के, त एक गांठ हरदी दे तू चलित। को अम्मा, एक बात कही, बुरा ना लागी? नाही बहिनी, बुरा ना लागे, बतावा का कहत हऊ? जब तोहार दमदा आए रहा, कहत रहू, ओकर मतलब बड़ाई करत रहू, तो देखावत रहू, "ए पतरका देखा, हे लइके आएन, हऊ लइके आएन।" ओनहु त केहू के दमदे हन ने, ओनहु ही के नाते लइ गए हन। का बहिनी, तोहू जहर ही बोलबू? जहर वाली बात ना बा अम्मा, जैसे ओनहु त दमदे हन ने, तोहार दमदा लेके आ रहा, हे ही लेके हमार दमदा, हऊ लेके आ, दू ठो में कजुओ ना दुहू, ओनहु त केहू के दमदे हन ने। अरे बहिनी, एक गांठ हरदी दे तू चलित, बकवास जिन इतना बढ़ाऊ तू, फालतू गई। को अम्मा, सच्चाई में तोहरे मरचा लागत है का सच्चाई कहे पे? अरे बहिनी, तोहू ना देवासी हऊ, चली हटी, तोहू ना देवासी हऊ। नाई, नाई, बतिया सही बा अम्मा, ऐसन बात ना बा। मर तू, उहे तू सोचत हऊ हमार घर उजर जाए, तू सब एक्कई बतिया सब बोलत हऊ। नाई, तोहार दमाद लेके आई बहुत अच्छा रही, उन बेचारू लेके चले जाई बहुत खराब रही।